लाओ बहिनी, अपने पंजाब वाली बच्ची के लगे फोन लगाए के हाल चाल ले ली, का है कैसा है। इतना वो रटिया क कुल हुअत है, का बताई, बहुत जियरा डेरात है। हेलो, हाँ बच्ची, पाए लागी, कैसा हो? ठीक है बहिनी, जवन हाल चाल है तवन ठीक है। देखते हो कुल समाचार मा, आजकल के न्यूज देखते हो, कैस का कुल हुअत है। अरे हाँ दीदी, यही मारे तो फोन लगायन है। लड़के बच्चे सब अपना जीजा उजा सब ठीक है हो? हाँ बहिनी, 4-5 दिन के छुट्टी दे दिहिन है सरकार, हाई अलर्ट कइ दिहिन है, कहिन है सब आपन ध्यान राखो और सायरन बाजे तो आपन भाग भाग लुकाए लियो, जरूरियात के सामान सारा ले लियो, टार्च ही, बैटरी ही, दवाई पट्टी ही, ई कुल लेके आपन अच्छे से रहो मुला, और आपन ध्यान दियो, घर के लाइट वाइट बंद कर दियो, जैसे सायरन बाजी वाजी, यह कुल सुरक्षा के कुल, यह कुल बच्ची देखी थे न्यूजिया पर। अब तोरे जीजो के छुट्टी होइ गए है, लड़कवन के भी छुट्टी होइ गए है। और बच्ची वह कुल कैसे है, सब ठीक है? अरे हाँ जीजी, यह को तो कुल ठीक है, कुल शहर कहर मा कौन कुल दिक्कत है, हमरे यहाँ योगी जी है, कौनो टेंशन नाई है, ठीक है। और वैसे तो टेंशन ना लियो, मोदी जी है, सारा व्यवस्था करत है, कौनो टेंशन लिए के बात ये नाई है। पर ई है कि हाँ, अपने वो फर सुरक्षा से रहे, जौन जौन कहे तौन तौन कुल कानून नियम के पालन करे, और तो का है बच्ची, कुल ठीक है। अरे हाँ बच्ची, और कुल ठीक है। चलो बच्ची, ठीक है तो रखी थे, आपन फोन वोन कुल चार्ज करे कहिन है, चार्ज कइके धरे रही। हाँ जीजी, ठीक है, आपन तू चार्ज वार्ज कइ लियो फोन, रखी था हमहू। का बताई जीजी, हमरे मन में केतना दुख है। ई वोर के, ई कुल नाव सुन के हमार अंदरवा से तो जियरा बहुत डेरात है, पर ऊपरा से इसे ढोंग करी थे कि हमरे डर नाई लागत है, पावरफुल बनी थे। नाई सब कहिहैं इतनी मोटी ताजी शरीर है, तू कतरी डरपोकनी आयु। नहीं तो सब कहिहैं चाहे जे लड़े आवे, दोई मनई के ऊपर तो हम गिर जाई तो ते मनई ही भस्स होई जाए। हाँ, और हम डराब तो सब हमार मजा ले लिहैं, ई मारे हम डराते नाई। अब का बताई, हमें हमरे पेटवा के चिंता हुअत ही, और तो कुल देश दुनिया की चिंता तो मोदी जी करते हैं, पर हमें हमरे पेटवा के चिंता हुअत ही, का करब हम? अपने मना में सोचित है, अब्बे राती के आज हम सोई जाई और सवेरे अनाउंस हो जाए और च्यों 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 बोले लागे, उ का बोला जात है, हलरमवा बाजे वाला है, सरनवा सरनवा, और जो बाज गए त दादा और सवेरे कुल मार मार्केट कुल बंद होइ जाए, सब्जी त पाती ना मिले, कुछ खाए पिए वाला सामान ना मिले, तब का होई? कि तो कुल की तो व्यवस्था कैली, हमहू जुहुआई ली सामान वामान कुल। आ जीजी दवाई दर्पण जुहुआही, अब उन्हें वो जरूरत है, आ हमें हमार पेटे के जरूरत है खाए पिए वाला, ना हुए हम जुहुआई ली, आपन सोने क हरवा वरवा कुल पहिन के सूतब हो, मरब तो कुल लेके आपन मरब, ये नहीं ताऊ, ये छोड़ी जाब उन्हें 10 जनन पूतन खातिन। लाओ, हम चली जाई, कुल आपन व्यवस्था कैली खाए पिए का, तब आई थे, ठीक है? और का जनी कहाँ ललकी दखिनहिया चली गई, उन्होंने कुल से कह देतन व्यवस्था कैली आपन। जीजी, ए जीजी, कहाँ चली गई? यहीं बैठी रही दादा। हाँ, का जनी कहाँ चली गई बड़काई जीजी, यहीं तो बैठी रही। कहिन यहीं आओ, मोहरवे के काम कइके हम बैठी हन, खटिया बिछाए हन, मौसम बढ़िया बा है, हवा चलत है, जुड़ात है, आओ बहरवा, लाइट चली गई है। का जानी कहाँ चली गईन। लागत है केहू के फोन वोन आए है, बतलाए चली गए होइहैं। होइ सकत है जीजी, भाई साहब आए नाई खनवा खाए खेतवा से तिर। अरे राम रे, अरे राम रे, लागत है ठंडा बोतलवा छूट जाई हथवा से। आहि रे दादा, ई कुल काव जीजी लइके चली आइन? हे जीजी, ई कुल काव हुआ है? अरे चुप भतारा काटी नहीं के, वहीं खड़ी खड़ी देखत हिन दोनों मिली। ई नाई कि आइक पकड़े हते ठंडा वंडा कुल छूटा जात है। अबे हमार समोसवा गिर परी, गरमा गरम छनवाइन है। आइन, आइन जीजी, पकड़न, पकड़न। हाँ, एकदम हथवा ऐसे लागे जैसे टूटी जाए, इतना दर्द होई गया हथवा में हमारे बापाई। हे दखिनहा, मुँह बाए खड़ी ना रहो, जाओ ठो पन्नी ले आओ तो बढ़िया सी, और हम यह लौवा बांध ली खूब अच्छे से कि हवा बया ना लागे, नहीं लौवा करमाए जाई और नीक ना लागी खाए में तब। मने हे जीजी, तो तू लौवा कब खाबे? खाए नाई लेती हूँ, भुजाए के लेके आए हूँ तब, बाद में फिर भुजाए उठी। अब का धइ के बसियाए खाबू का? जाओ, कुछ देखा सुनत हियो न्यूज वूज, तब भाई कुछ पता चले, पगलेंडे है सब है। हाँ, थकी गए बहिनी, चौराहा से चलत चलत इतना कुल लादे फाने। अब बताई थे तोहरे लोग का। और न्यूज वूज ना देखते हो का? यही मारे कही थे न्यूज वूज देखा करो, तो भोजपुरिया पिक्चर देखे के, गाना सुने के है तुम्हें, मोटका जीजी, ललका जीजी, दखिनहा जीजी देखे के है, ई नाई कि तनी भर आज तक लगाई देख लियो। हे जीजी, बाकी समोसा, ठंडा और ई जो है लावा, ई कुल तो समझ में आवत है, ई कुल खाए पिए के ताई हाय लइके आयो है चौराहवा से। पर जिज्जी, हमरे ई नाई समझ में आवत है, तू एतना बड़ा हरवा काहे चौराहवा पहिन के गए रही हो? कौनो मिल जात लूट लाट लिए तो? इहे कुल तो बात हम तोहरे लोग का बतइबे है ना, बैठे तो बताई। क्या भरोसा है इसी जिंदगी का, सांस रुक जाएगी चलते चलते, सांस रुक जाएगी चलते चलते, क्या भरोसा है इसी जिंदगी का। हाँ? ये दखिनहा जिज्जी, लागत है परसों ई जिज्जी गए रही डॉक्टर खिया। लागत है डॉक्टर कौनो बीमारी तो नाहीं बताई दिहिस है। ये हमारे जिज्जी ये हमियर बतुआत ही ना। चुप रहो, ललका तोहरे मुँह में ता बनाए हैं। देखो जिज्जी कुछ बतावा चाहत हैं, चलो पहले सुना जाए। ए जिज्जी, तो का बतइबे रही, चुप होइ गऊ? अरे हम कहन पहले तोहरे पचर बतवाई लो तब बताई। अरे इहे बतइबे रहन, मोबाइलिया मा, इंस्टाग्रामवा मा, जौन खोले ही ललका हमार इंस्टाग्रामवा, हम कुल मा, और आज तक के टीविया मा देखती हूँ ना, न्यूजिया मा दिखावत है, सिंदूर वॉर चलत है, वॉर। हाँ, वो का बोला जाता है, मॉक ड्रिल, मॉक ड्रिल चलत है और वॉर चलत है, सिंदूर वॉर। अब बताओ, पाकिस्तान वाले हमला कइ दिहे, त खाए पिए के सामान चाही कि नाहीं चाही? ठीक है, और जौन हरवा कहत हिउ, हमार मतलब मने कौने दिना खाती आखिर बनवाए रहन? पहिने ही खातिन तो बनवाए रहन। अब बस बक्सा सीजत है, अब आपन यस पहिने रहब, जो मरब तो आपन पहिन के मरब, आपन हमरे जियरा के संतुष्टि तो होइ जाई। और बक्सवा में परा रही तो हमार सोझे परनवो ना निकरी, वहीं कहूँ अटकी पटकी परी रहब, जानी कि नाहीं? यही मारे कुल व्यवस्था कइली है ना खाए पिए का। अब उ सरनवा, सरनवा टॉय, टॉय, टॉय बाजे लगी जब सरनवा, तब इहे कुल आपन लिहे रहब, एक ठो बैगी में धइ लियब, आपन पसिया टंगाए रहब, बस कहूँ लुकाए जाब। अब भूख पियास लागी तो समोसा खाइ लियब, और इहे पॉपकॉर्न खाइ लियब, और ना पची लैटरिन फैटरिन ना लागे, यही मारे ये का स्प्राइट लायन है, पी लियब हम। जाओ जिज्जी, तू भला हइउ। मने ओकरे चक्कर में मोदी जी कहिन है कि सेफ्टी, अपने जान को सेफ्टी कीजिए, कहीं सायरन बजे तो छुप जाइए। और दवाई है, फर्स्ट एड बॉक्स है, मोबाइल है, चार्जर है, टॉर्च है, ई सब साथे राखे कहिन है। और स्प्राइट, समोसा और जोन्हरी के लावा नाय कहिन है साथे राखे का। ए जिज्जी, और टेंशन लिए वाली बात थोड़ी न है। अपने का भारत वाले सिपाही लोग, सेना सारी मौजूद है अपने जान के रक्षा करे खातिर। और इतना डरावा नाई जात जिज्जी। और मोदी जी है ही नहीं, कवन डर है? और जो आन पड़े, जो जरूरत पड़े तो अपने लोग चला जाई देश के खातिर लड़े बाजे। जानियो कि नाही जिज्जी, हिम्मत बांधे के चाही, ये हमें ना करे के चाही। भाग बहुरहिए नहीं कहे, त का हम टेंशन थोड़ी ली थे? हम रंचो ना डरातन, रंचो। हाँ, अब्बे गिर पड़ी त पूरा पाकिस्तानवा ही साफ होइ जाई, जौन कुंटल भर के हमार दिया ही है। रंचो ना डरातन, पर कहूँ लुकाब, ई भूख पियास लागी के जनते है, पेटवा के मारी है, यही कुल मारे हम सारा व्यवस्था किहे हन, और कौनो मारे नहीं, और हम डरातन उरातन नहीं, जानियो कि नहीं? और सभे दर्शकों का कहित है, सब जने हिम्मत बांधो और डराओ ना और मोदी जी के साथ दियो।